पूरे गांव में मातम पसरा हुआ है, हर तरफ सुनसान शांति बनी हुई है। और जो पार्वती चौहान थी, अब वो हम लोगों के बीच में नहीं है, वो हॉस्पिटल में गई हैं। और एक चिड़िया भी पर नहीं मार रही है, इतना सुनसान पूरा गांव है। जीजी जी, इस टॉपिक पे वीडियो बिल्कुल बनना बंद हो गया था, लेकिन बनाना बहुत जरूरी समझे, क्योंकि आज कोई कॉमेडी बनाने का मन नहीं कर रहा था। चाचा जी, क्या पार्वती चौहान की हत्या हुई है या वो खुद कर ली डिप्रेशन में आकर? भैया, हम तो कुछ नाहीं बता सकित है, उहे बगलिया उनका पिताजी हैं, पूछो। रिपोर्टर साहब, हमहू से पूछ लियो, हम बहुत बात पेटे मा राखे है, यो कैसो कैसो खड़ी है, कुल कहा चाहित है, आज घिसड़ुए का गलतिया देखात है। चाचा जी, मेरा सवाल आपसे है कि आपकी बिटिया के मौत का जिम्मेदार कौन है? हमरे बिटिया के मौत के जिम्मेदार उहे घिसड़ुआ है। हमार बिटिया एतना भोली भाली रही, जैसन चाहत तैसन राखत। जब ऊ यहाँ से बियहि के नई नई गए रही, तो ई अंट संट वीडियो हमरे बिटियावा से बनवावत रहा। हमार बिटियावा आम मूली कुछ नाहीं जानत रही कि कैमरवा मा कैसे बोले का, कैसे काव करे का। ई सार कढ़ा रहा, ई कढ़ा सार जवन जवन चाहिस तवन तवन पैसा कत्ती करवाइस, आँखिस तो एको रुपया देखे नाहीं रहा सार। ये तो बात आप बहुत सही कह रहे हैं चाचा जी, इस सब टॉपिक पे वीडियो लाने का कोई मकसद नहीं था, लेकिन जब सुनाई पड़ा कि दुनिया में नहीं रही, तो ये हुआ कि अब क्यों ना एक वीडियो बना लिया जाए, बहुत जरूरी भी था। हमसे पूछा जाए। रुक जाइए, आपके पास आ रहा हूँ अभी। हमरे दीदी का कातिल उहे जीजवा सार हमार है साहब। साहब, हमार बिटियावा अइसन रही कि शुरू मा जब गए तो सार अगर इज्जत से राखे होत, इज्जत से बिडौआ बनावत तो ऊ वही लाइनी अब चलती। तो यह सार देहिया देखावे पूरा वकर। और जब पैसवा कमाई के अरबपति, खरबपति, करोड़पति चुप्पे चुप्पे बनि गा है साहब। इतना धन बटोर लिया कि अभी केहू के पता ना है, पूरा जवरवा गौवा खरीद लिया सार। 20-30 चैनल है मारे सिल्वर के, गोल्ड के धरिया है। ओकर आधा से ज्यादा हकदार हमार बिटिया ही। सब लोग जे जे वीडियो वहाँ तक देखा जात होयो, खाली कमेंट मा इहे लिख्यो कि हमरे नतिया के नाव युवराज के कुल होई जाए। और अपने नतिया का तो कतई अब वह नाई छोड़ब। हाँ, सूरजवा को वहाँ छोड़ने लायक नहीं है। अगर आप वहाँ छोड़ दिए तो जान लो, इतना मोहब्बत और प्यार वाला वीडियो डाल के दिखा रहा है कि अपने बच्चे से बहुत प्यार करता हूँ। वो दच्चिदुरा बहुत कढ़ा हुआ एक्टर है। अगर कोई मर्द किसी दूसरी गैर पत्नी या लड़की को चाहने लगता है तो उसको अपने औलाद भी अच्छे नहीं लगते हैं। वो सिर्फ और सिर्फ एक दिखावा कर रहा है, प्यार तो कर रहा है, उसका बच्चा है, लेकिन उसमें कहीं ना कहीं जनता को गुमराह करके दिखावा कर रहा है। कुछ दिन बाद कहेगा निमोनिया होइगा, टाइफाइड होइगा, लड़कवा मर गया अचानक। बस साला इसका तो रस्तवे साफ, फिर हीरोइन लेकर आएगा शादी करके, क्योंकि साला पैसे का भूखा अंधा हो चुका है। विनाश काले विपरीत बुद्धि। अब तो देखो रिपोर्टर साहब, आई जाए बयनवा रिपोर्टवा उपटवा, तब पता लागी के हुआ कातिल। साहब, हमरे बिटिया के मुँह के किनारे किनारे करखी परा है और गटई मा कौनो निशान नाई है। पहिले मुँहा दाब दिहिस, बदियम पंखा टांग दिहिस कि मने यही आड़ मा बची जाब कि जानो अर्जुन कत्ती मरि गई। सार एक ठू वीडियो में बयान देत बा कि अर्जुन कत्ती मरि गई, रतिया भर रोत रही कि हम अर्जुन लगे जाब। जब ऊ अर्जुन करती रोत तो दोबारा वहाँ जाती। बहुत सोची समझी से, थोर बहुत अकिलिया बिटियो हमरिया रहा तना बउरहियो नाई रही साहब। साहब, अगर अर्जुन के साथे रहे क होत तो बहिनिया हमारे एतना जिद्दी रहल कि जिद कैलियत कि हाँ, हम इन्हीं के साथे रहब, इन्हीं के साथे गन्हाई गई बियाह कई के। लेकिन बहुत दूर तक सोच वोच के हमार दीदी फिर वहाँ गई हैं और रहा चाहत रही। ये बात हम लोग भी समझ रहे हैं, इतने उल्लू और चूतिया टाइप के इंसान हम लोग नहीं हैं कि ना समझें। हम लोग भी समझ रहे हैं कि पार्वती बहुत कुछ सोच समझ कर आई थी कि अब चलकर अच्छे से रहेंगे, लेकिन ये बात घिसड़ुआ को गवारा नहीं हुआ और घिसड़ुआ सोचा रातों रात खत्म कर दूं और कह दूं कि अर्जुन के याद में मर गई, क्योंकि ये जानता था कि मामला ठंडा जाएगा तो फिर मजा नहीं आएगा, इसी बीच में ऐसा कर दूंगा तो सही है। पार्वती की एक ही गलती है, एक छोटा सा वीडियो बनाकर रात में सेंड कर देती कि मैं मरने जा रही हूँ, इसका जिम्मेदार मेरा पति होगा, तो ज्यादा अच्छा रहता, या अपने दिल की बातें बताकर मरी होती। अरे साहब, तो इहे दिमगवा लगावे के चाही, यही के सीबीआई जांच का दिमाग कही जात है। अब सीबीआई जांच का दिमाग यह लगावे के चाही कि बिटियावा हमार बिना वीडियो बनाए ना रहती, चाहे 1 मिनट का बना के रहती, हम सेंड कई दियती, डार दियती, अपलोड कई दियती। लेकिन साहब, कुल मिलाई के हमरे बिटियावा के दाव नाई मिला कि एक ठो वीडियो बना के डार दिया। अगर ऊ अपने आप पंखवा से मरबे होती तो ऊ दोस्तों दोस्तों कई के छोट के एक ठो वीडियो बना के डार देत कि मैं मरने जा रही हूँ, कौन कौन गुनहगार रहेगा मेरे मरने के बाद। साहब, उहे जीजवा मुँहा पकड़ी दबाए दिहिस कस के, जब बहिनिया हमार मरि गए, तब पंखवा से टांग दिहिस कि हम बची जाई। और ऐसा ममता चौहान यही के घरे आग बर्बाद भय रही, और वहू के ऐसा कुल साहब प्रेग्नेंट वेग्नेंट होइ गए रही, तो उहो घर ही फांसी लगाई लिहिस, इज्जत बचाइस आपन। एकरे सार के घर मा इहे कुल हुआ था। और अधिको कहियो कुल मेर मैटर रहा, तो उ तो जाए के अपने माई दादा लगे ही। वो तो सबको पता है कि रास्ते का कांटा धीरे धीरे हटा रहा था कि बाद में 1-1.5 साल बाद जब मामला एकदम रफा दफा हो जाएगा तो हमारे ही व्यूवर्स कमेंट में कहेंगे, "घिसड़ू भाई, अब आप शादी कर लो, कब तक ऐसे अकेले रहोगे?" खाना वाना बनाकर एक्टिंग कर कर सबको दिखाता। घर में उसके माँ है, चार पांच बहनें हैं, भाई हैं, सब हैं, दो बहन हैं, साले के परिवार पूरा भरा पूरा है, मौसी आकर रहती है, तो कौन आकर रहती है, सब ननियौरे में साला बसा है, इतना लंबा परिवार है, और खाना बनाकर खुद दिखा रहा था कि पार्वती चली गई है, मैं खाना बना रहा हूँ। साला नौटंकीबाज खुद खाना बनाकर दिखाता, तब उसी के व्यूवर्स कमेंट करते कि शादी कर लो भाई, शादी कर लो, कब तक ऐसे रहोगे, जो चला गया सो चला गया, क्या करोगे? साहब, ममता चौहान वाले केसवा मा हमार बिटियावा एक दुई दाईं मने चाहबो किहिस कि लाव इंसाफ देवाई, तब फिर सोचिस कि हमें हमार मर्दा फंसी जाई, हमरे ही घरे आके रहत रही, तो ऊ पीछे हटि गए रही, ना तो ही कुल बबलवा मगर उहो फंसावत तो ये दुई दुई केस मा जात है। साहब, चाहे जौन हो, अब ये बाहरिया निकरि के और अच्छे से वीडियो बनाए के, बढ़िया बढ़िया खाए के जीवन ना यापन गुजारे या जाए जेल मा। आ जाओ साहब, आओ यहरिया माइकवा लइके। जाओ साहब, लइ लो, गाँव घड़ी मनई होन हो लोग। हाँ जीजी जी, आप क्या कहना चाहती हैं? आपके पास मैं वैसे भी आने वाला ही था। साहब, बहुत बात जानी थे, कुल मनवा पेटे मा धरे है। जब तक कहानी चलत रहा, हमरे लोग बहुत दिमागी है, समझ गवा गए कि अभी कहानी मा कौनो नाई है और कहानी देखाइब अच्छा नाई है, पाँच ठो देखायन। ओकरे बाद साहब जान गए कि अब यह होई कि एन्हरा ही सटाए उठी हैं ये। साहब सुनो पूरी बात, और बहुत सही बात कही थे, एकदम सीआईडी और फोरेंसिक जौन आवत है रिपोर्टवा वाले, वहाँ कुल चेक वेक किहिन है, और जौन ई सीबीआई ऊबीआई बोले, उनसे ले ज्यादा दिमाग लगाए हैं हम। अरे जीजी, इसीलिए तो मशहूर हैं आप, कहिए। साहब, यहमा मारि गा है, साजिश है। देखो साहब, एक दिन समझौता भय, लड़िका लइके आइ गए घिसनुआ घरे। ओकरे बाद दूसरे दिन कि वही दिन पार्वती आए घरे। तब जब आए तो रात मा दोनों परानी मा कुल कहा सुनी भय तमाम बात। तो का पता साहब, अब सीबीआई वाला दिमाग लगाए है, ध्यान से सुनो साहब। अब रात मा होइ सकत है पार्वती कहे हुआ कि हम फांसी लगाए लेब, तुहीं फंसाइब। तो ई डेरान होई कि कहूँ ऐसा ना हो सनकी टाइप का मेहरारू बा, फंसिया ना लगाए ले। तो वही कुल के डर मा कैसो कैसो रात बिताई के 2 बजे के करीब मा आइ के मुँह दाबि के, गटई दाबि के साहब मारि गा है। काहे से कि वहाँ का जतना मनई आस पास कहा सब कहत है कि गटैया मा निशान नाई है, मुँह दाबा है। कुल मिलाए जुलाए के साहब घिसड़ुआ दाब दिहिस मुँहा, और अकेला पंखा वंखा पुनाए लटकिस, हमा दुइ तीन मनई खात है लटकाइन है घर ही मनई बचे के नाते। उ कुल मरिकोलहा मरिकोलहा है ना, अनपढ़वे कुल बहुत बुद्धि है घरा भर के, कुल खाली ऐसे मरिकोल मरिकोल महतरिया हतरिया देखाई में लागनी, बड़ी दिमागी ही कुल। तो आपका कहना क्या है जीजी जी? अरे अबहीं ना इम्पोर्टर साहब समझो, कै दाई कही, पूरा बात समझ में आई ग, रात मा कहा सुनी भय दोनों परानी मा और का। तो ई घिसड़ुआ सोचे होई कहूँ ऐसा ना हो 1 मिनट का वीडियो बनाई के रतिया मा 2 बजे सेंड कई दे मोबाइलिया पर कि मैं मरने जा रही हूँ दोस्तों, बिसड़ू राज गुनहगार होगा। तो ई सोचे होई हमार होई जाए जीवन कारावास, कैसे ऐश करब। तो यहू दहिजरा पुतवा हरमियावा घिसड़ुआ के रात भर नींद ना आया होई कि कैसो कैसो 2 बजे सना मन न हुए तो हम इनका जाई चाँप दी गटई। काहे से कि वका डर होई गए रहा। हाँ इम्पोर्टर साहब, यह डर होई गए रहा होई घिसड़ुआ का कि कहूँ 1 मिनट का वीडियो रतिया में बना के अगर सेंड कई दी तब तो हमार घरा भर फंस जइहैं। अब एतना नीक नीक एंटरटेनमेंट के वीडियो के स्टोरी बनावा रहा यार, तो और मजा आइबे रहा, तो अधिक बिचौं भंड होई गए। अब एक वीडियो कैली देवी केतना नीक डारा है हंसी वाला, लेकिन केहू नहीं यहाँ तक देखा आए। तो बाबू अब 2-3 रोज यही प्रकरण पर बात होई, और सही सही बात और नीक नीक बात कुल बताइब, जवन जानित है उनके लोग से ढेर जानित है बैठे बैठे। आगे का अपडेट है इम्पोर्टर साहब, फिर बतइबे, लेकिन जतना कहन है, इतना दिमाग लगाओ कि बतिया यह है कि सोचे होई कि 1 मिनट का कहूँ बिडौआ बना के दादा डार दी तो भंडाढार होई जाई, घर घर चला जाब जेल, तो ऐसे अच्छा खत्म कइ दो रात भरे मा। ऊ बहुत कड़ा आदमी है साहब, ओकरे चंगुल मा परि के चार चार मनई के मौत भई, लेकिन खुलासा ना आई होए पा। मौसी के लड़िका भी यही बारे मरा है, एक ठो गायक कलाकार हो, ओकर भाई मरा है, और ममता चौहान मरले रही, पार्वती चौहानो मरि गए। चलिए, आप बहुत अच्छी जानकारी आप दी और कल के अपडेट में और अच्छी जानकारी लेकर आइएगा। जीजी जी, डरेंगी तो नहीं? नाही साहब, तनिको नाही डराब, कुल बताइब।